भौजी, ए भौजी, बाबू हो। तोहरे घर सब मर गया है का रे, जो बोलत नाहीं है? अरे करियउआ, ढेर नाहीं बोलता, हमरे घर काहे मर जाए? तोहरे घर सब मर जाए, एक एक खिनी मर जाए, कुल इकट्ठा ही। का ढेर बोलत, कब से चिल्लात यहाँ, सुनत क्या है? का सुनी है कि खटिया तोड़त है? भीतर सोवत यहाँ हुआ, चाहे जे पहले सामान चोरा के लेके निकल ले। हमार जाई, तोहार काहे कल्ला? अरे हाँ, हमार कहाँ कल्ला है? अब बैठा। हमार काहे कल्ला? खड़ी है। और भौजी, का हाल बा? ठीक है, तू कैसन हो? हमू ठीक है। हम सुने तू घरे के महारानी बन गया है रसोइया के। तोहार काहे आँखी किरकिराती बा? बनी त हइये है। कैसे आवे के भवा उ बतावे। कुछ नाहीं, तू अउबे ना करतू हमके, हमिन चली देखी का हाल बा। काहे ससुरे में दाल नाहीं गलत, का हियाँ आए हो रोटी तोड़े? बोल, तू काहे नहीं? ऐसे कैसे बोलत हऊ तू? तब कैसे ना बोली? तू हमार भौजाई हो कि कुछ और हो? भौजाई नहीं, लेकिन भौजाई ऐसे बोलत है? हाँ, तो हम अपने ससुरे बैठी बनावत खात ही बढ़िया हई, तू अपने रहा, हियाँ का करे आई हऊ? चाटे आई हऊ का? तोहरे शरम नाई लागत बा? हमार देवर यहीं बगली बैठा बा, ऐसे कपर कपर बोलत है। भला तू कब से शरमाए लगू? गाँव के कौ लौंडा छूटत ना रहन, हर जाइए उहाँ। शरमाए जाए देवरे के। भौजी, तोहरे गाँव ते को लौंडा न छूटा रहा होइंगे ने। अरे तोरे तरह छिनारा नाई करत रहे, हम अपने भतारे से प्यार करी। का कहू फरहज, कुछ कहू का? हाँ। का कहू? जाए दे, बार बार नाई कहा जाता, सुन लेबे तार काने के नस फाटी जाई। नहीं, नहीं, जिन सुनावा, वैसा छिया। तोहार भौजी बड़ी नीक के हईन। हाँ? बहुत अच्छी हईन तोहार भौजी। और का? देखा हमार भौजी कितना तारीफ करत है। तारीफ करबे न करी ही। बड़ी अच्छी है, हर जाइए नहीं तो। का भौजी, ऊपर से मतलब कि तू तारीफ करती है, ऊपर से। अरे हमार सबके चलत रहा, तोहार का अच्छा, अच्छा, अच्छा। चरचरात गया है। कहो भौजी, सुने हैं कि तू बाबू के सही टाइम से देतू हो तू नाय खाना वाना? अरे आई हऊ, अब तू करू, का टांग फैलाई को लड़ाई आई हऊ का? बनाए खियाऊ चारों टाइम, बढ़िया बेर्रा के रोटी खवाऊ, हम नाहीं खवाई पाई नटाई भरी। आ यहाँ खटिया तोड़े, कई दिन रहबू? अब आ ही रहबै 2-4 महीना, तब जाबै। अरे भैया, हमार पूरा राशन पानी खतम कर जाबू का? एक आध दुइ दिन रहा, मेहमान, मेहमान तरह रह दिन। तू अपने नैहरे घूमी आवा ना। तोहरे असन मेहमान से तो भगवान ही बचावे भैया। 2-4 दिन रहे को रहा, ना तो बहिने चली जा, फिर हम रहा न दी। का कहत हऊ भौजी तू? चाहे अच्छा लगे चाहे नेवर। बाबू भौजी तो तोहरे एकदम पहिले से ज्यादा बदल गई, देखा तू जान ला। काहे ना बदली भैया, सब कुछ हमहिन के करे के बा, मलिकाना हमार है घरे में। जब हम समझ के ना चलबे तो का आए कि तू सबे खाए लेबा, 4-4 महीना बैठबा, बापा रे। देखो ना, है तो का तू एक जने खाए तोहार खाना खतम हो जात बा। अरे तू, हम तोहार खवाई जानी नहीं पावा तो कितना उलार के खाई जा। अरे तू खाबो करबू, घर में ले जाए के रख के। काहे ना रखी? कल के हमार लड़किया का देला होई तो का खाई? खाया ना देखा कहीं। तोहरन बरे रखे है ने। तोहरे बरे रखे है सब ना, हमार लड़किया के देला का खाओ, जा मांगब कटोरा लइके हम गाँव गाँव। अरे भौजी, हाँ। ई नटुल्ली पहिले से ज्यादा बोलत बा। हाँ। का कहे, का कहे करियऊ? कुछ ना है, हम कहा तोहका ना पहिले से ज्यादा सुघर लागत बा सरहजिया। तू बहुत चार हाथे का, का सोचा था, हम सुनत नाहीं आई। ए, हमरे देवरे कुछ कहा जिन, हमार देवर बहुत नीक के बाटे। सोना जड़ा बाटे तोहरे देवरे में, हमका नटुल्ली कहत ह करियऊ। मुँह जैसे तावा पेनी, हमरे ओई पड़ीवा जैसे पिछवाड़ा। तोहका नाही कहेन का है। सरहज, तू एकदम मारे है नरक कई दे या, तोहका हम सुघर कहत है, तू हमका औरे कुछ बनावत। सुघर कहे कि सुअर कहत है? सुअर ना कहे, पगला यह का तू? सही सही बतावा तू हमका ना, ना दे। पहिले से ज्यादा बदल कई दिन रहबू? तो मान टटाई जात यह गरमा। कई दिन रहबू हो? आए है रहबे 2-4 दिन, तनी गौवा में घूम लेब तब जाबे। हाँ, 2-4 दिन नहीं, तब कल ओल चली जाऊ, कल संझा भरी में। ठीक बा, अपने सहेलिये से मिले जाबे। जाई है करे, सहेली से नाहीं, सहेला से मिले जाबू, हमका जनात आटे हो जाबू, प्रमोदवा के देखई। वही गाँव में कहती तो जाती है, हमका कौन प्रमोदवा भौजी? ई इनके नैहरे के केहू है। अच्छा यार दोस्त। हाँ। चला। नैहर हमारा है, तोहरा है? अरे ई तो हमारी नैहर है ने। हमारे नैहरे का है उ? हाँ? हाँ। प्रमोद जो देखे रे, चैटिंगे करत रहू है। के रहा? वाह भैया, अपने गाड़ी को दूसरे गाड़ी में लगावे में बहुत तेज ही है तू। यही करत अच्छा, लागत बा, यही करत करत तहार सास ससुरे में दाल नहीं गलत बा। ऐसन कुछ बात नहीं है, ये सब बतिये ही है। हम बाबू के देखे आए हैं और सुने तू महारानी बन गई है रसोइया के। हई तो ये, ओमे कौन दुई राय बाटे, ओमे हइये नहीं है क्या हम? चाबी, ई बताओ, ताला बाबू सब कहाँ हमारे। गवा बाटेन? गाँव वही खेते मेड़े कतम। जा गोरुआरी करे आई हूँ तो। हम काहे करी? तू बने गोरू चारा और डाला। खाबै। नौकर लगी आई का तोहार, बनाए खियाऊ? काहे तू नहीं है रहू तब बैठ के खातू? जब भर बीही नाहीं गयो, तब भर बनाए खवाए। का रे भौजी, तबे ते इतना बौराना यह समझे ना। अउते मान न पानी देहे, न दाना देहे, बतावत क्या काम पे लगाऊ तू? ढेर हमका बौरा बौरा ना कहा, खवावत ना यह, ठीक है? और का, अउते मान बताओ, गाड़ी ना खड़ी करे, इतना चिल्लात यह, बताओ भौजी हमार। आ खड़ी त बा गाड़ी, का हमरे मूड़े पे खड़ी करबा का? खड़ी में बताओ, न पानी दूध न दाना कुछ पूछू, हाल चाल पूछू? खाए आए होबा वहीं दुआरे से, बजारे से उचारे आए होबा तू लोग। बना के भेजवाया रहू तू, बतावत ये। एंजिबुल चट्टो का तो जीभ मानी का, हम जानत है रास्ता चलत, रोका तनी खाई लेई, रोका तनी खाई लेई। जौने घरे हमारे भौजी की इज्जत ना बा, आ हमरो इज्जत ना बा, समझू ना? अरे जा, जा, लइके तो बड़ा बाबूजी वाला, हम तो वही चाहत ही, जा हटा, हमार दुआर खाली हो। मारा था, सारा जो बतावत या तू मलकिन खोली या। सोवत रहे तना बढ़िया, मारे नींद खराब कहाँ गए बाबू? बाबू काहे ना बोलावत या, कहाँ गए? काहे बाबू के हेरत हा, चटबा का बाबू के लइके? भाई का बतावत या? मैं मूड खराब करे हा जब से आई है। कान निकाल से एका लइके चली आवत हूँ। तार भतारा नहीं होते का तोरे सके? काहे ना मेरे भाई ससुराल काहे कौनो हमारे इतना अच्छा देवर बा का भाबा? अरे राम जाने ते देवरेन से फंसी हो। दुलहिन, ए दुलहिनिया, अरे बिटिया, तुहूँ से कदनी का आफत मचाया। घर जौन है, काहे बरे बिगाड़े बरे लग जात हैं, शांति बनावत जा तू लोग। पता नहीं कैसे पहुँचते मान कचार पचार, कचार पचार मचाए धइ देहे या। चुप्पे रहा बाबू तू, अगली बार आए रहे हैं तब तोहका भौजी भूखे सोवाए रही। अब हम आए बाटी, अब इनका हम भूख सोवाऊ, खाना ना देबै, भूखे सोइहे तब पता चली इनका। का रे कलूटी, हम भूखा रखी तहाँ कि बाबू के ताई? ऐसे उहू दैया आए हुआ घरे में कलेश मचाई गऊ है, छच्छा काल देखाऊ, इहू दैया किचाहिन करत या झगड़ा करत या, हमरे बुढ़ऊ से आगी लगावई। तू जौन चाहत या ना कलूटा होई ना, दांत लगाए हमार राजपाट छीने बरे, हमरे बुढ़ऊ झगड़ा लगावत या। जब देखा तब किचाहिन करबू। हाँ, अगले दैया मार झगड़ा करे रही, भूलिए का झोटइया उचार के मारे रहूं दरे किचवा में। भैंसिया के वीडियो बना रहा, वायरल भा रहनी। गांव देश के मनई सब ही वीडियो बनाई डालेन। हाँ, केहू दांत चियारत बा, पला रासत देखावत बा। हमार हियाँ आई हो बेइज्जती करावे। आ यहाँ किचिर किचिर लगाए हैं जब देखा तब। यहाँ दैया करबू तो मुड़िया धक मुरेड़ देब, साफ होई जाबू। अरे तोन्हन आपन अब झगड़वा बंद कइ दे, टीवी जरूरत नाही बा। तोन्हन के सीरियल पूरा गांव देख चुका बाटइ। 6 महीना ही लगाए हा, तोन्हन पता नाही का करता हा। बाबू, जब जब आई तब तब भौजी हमसे लड़त है। हम हियाँ अब रहब होब ना, आउब ओब ना, मर जाब तब ना आउब। काहे बरे ने आउबे? जब जब आई तब तब उ हमसे अरे लड़त जिन है। नहीं हो, तू के का खेती झुरान अरे मान ले तोसी मजाक ही करत होई तब। हाँ, मजाक पूछा, मजाक करत ही, ऐसे मजाक करा जात है। अरे, टेसुआ काहे रोवत है, हमरे समझ में ना आवत बाटे। बाबू पालक। खुश रहा, खुश रहा। और ठीक ठाक? चला, हाँ, ठीक ठाक। मार बनाया मोबिला रसत। तनी हंसी मजाक तोसे ना करत का गाँव देश से जाब का करे? बिना मतलब के रोवत रोवत लागत हूँ। चला। बस बाबू परेशान करे हैं ये। चला भाग, भाग, साफ साफ बताई देत ही। हाँ, और तोहर से के हम नाटक ना सुने चाहित। विदा विदा में अच्छा हो जवान है, बदमाशी ना करत जावा करा, बताई देत ही। हम का करता ही? अच्छा, इनसी ना लड़ाई जावे, केसी का भाई, दुई चार साल पे आवत ही। हाँ, तो चला। हमारे पहुँचता ही जवान है, ओ, हमारे बिटिया हमेशा मुँह पे रुआ सत बना लेबू। चला। नंद भौजाई दुनो एकई समौरी, दुनो के पिया परदेसवा हो राम। बैठा मेहमान तोहरे वाली याद है खाई ना। बाबू, हाँ। देखे सरहजिया के हमरे, मतलब पतोहिया के अपने, हाँ। जवन बिरहा गाय गई, इक्कई लाइन देखा गए है जोर शोर लगाई दी। और का हमरे पतोहिया के हल्के में लेत है का? नहीं, हल्के में ना ले, का बताई, अब तक मान तनिक थोड़ बहुत बोल अरे, वो उतना चलत रहा। हमहू सोचत ही चलत जाए, दूर होत जात रहा था। देखा, देखा, छोड़ो दुनियादारी, एक बात बताई। बतावा। पतोह अपने घरे क अच्छी अहिन नी कहिन, हाँ। अब बिटिया अपने घरे क नी कहिन। हाँ। हाँ? हाँ। एमा जौन है, विदा विदा में रचो जौन है, इधर उधर ना हो चाहे, कौनो संकोच ना, हाँ, कौनो संकोच कहूँ इधर उधर ना। हाँ, जाना मेहमान, हाँ। हमरे पतोहिया कैसे बिस्तुइया जिन देखा करा। हाँ। हाँ, हाँ। जेकर डांस लेत लहरो न दे, नागिन तरह एकदम छौंकत रहा था। बाप रे बाप, खतरनाक त बा। लेकिन अब का बाबू, का बतउबा, अगर ई सब लइके चलबत घर परिवार कैसे चली? हाँ, यही के मारी हम बताई देते सब समझे के पड़त है। ओसी सतर्क ही रहा, नहीं जौनी समझ डसे ना, त हमहू न देख पाओ। ना, सरहजिया मार बोले चाले में बहुत बढ़िया बा, अचानक में आ जाएगा, पता ना का होई के बा। अरे, वो उतना रही होए कौनो गुस्सा उस्सा। हाँ, वो गुस्सा चढ़ गया था एक दइया ना, तो जो समझाना था, वो हो जात रहत घरे में। और सब ठीक बा? हाँ, हाँ, वो सब ठीक बा। बढ़िया चाहिए। ई बताओ, धनवन वो काटन जाए?